जात बाटे, हमका ना जाए के अपने नैहर भला? हैं? बता लिहन, हम पतुआ ना होई? सब जने हमार ना देखत हैं कि देखो, सुबेरे से पछलार से उठे, बनौती है खाना। हैं? एक जन का खबर नहीं रहत है, होश खबर कि आवे हमहू का लइ जाए, चली जाई अपने नैहरा, हमहू जाई खिचड़ी उचड़ी खाए आइत है। हमरे अम्मा बुलाइन है कि एक दिन पहिले चली आए बहिनी, आ देखो दोपहर होन वाली है, अभी तक नाहीं गएन हम अपने घरे खिचड़ी खाए खरती। अब बूढ़ा एक तो और टिटिम लगाए रहती हैं, अपने बिटिया टिटिया का बुलाए रहती हैं। नहीं तो गुस्सा बहुत जोर हमका लागत है, का बताई। यहू नहीं कि कोई बनाई ले साथे में यहाँ। और ललकी तो पहले चली गई अपने नैहरवा, ऊ तो बहुत चालाक बनी है। हाँ, अपने भैया का बुला लीस रहा और फर देनी हीरो होंडा बैठी से फुर देनी कर गए। हाँ, हम फंस गए, बड़की जिज्जी फंस गई। हाँ, अब देखा करो, हाली हाल बन जाए खाना और हम पहिले चली जाबे, बड़की जिज्जी हियाँ रहे और नंद गई है खवावे पियावे अपन बैठाए के। हम काहे का रुकी, काहे का रुकी? ए पतोहिया, ऐसा करियो ना, अब हमरे पौनहा पहुँचे वाला है आधा घंटा में यहाँ, ठीक? हमरी बिटिया पहुँचे वाली है, पहिले गरम गरम पकौड़ी निकालो और गरम गरम चाह बनाई दिहो, ओकरे बादे जौन है खाना पीना परसा जाई, ठीक है? ई का कहा तू सासू अम्मा, हम ना रुकबे, हम जाइत अपने नैहरवा। हाँ, नहीं तो संझा होन वाली है, अतना देर से बैठी बनाइत है, यहू ना कि बड़की जिज्जी खाना पीना बनवाई हमरे साथे, अकेले हम कुल कमावा करी। कुल जने चली जाओ अपने नैहरवा, कुल जने, हम अकेले कौन बनाई पइबे, बताओ तो। एक एक जनी कौन मेरा खुल्ला साँड़ बनी है, हैं? बताओ लिहन, काम करे कह दे तो इनका सबका नानी महतारी मर जाती है जुड़ते। हाँ, बता, हमरी बिटिया हमार दमदा आवत बाटे, आ तू खनवा ना बनेबे तो के बनाए, के बनाए खनवा? तब सासू अम्मा, बड़की जिज्जी काहे ने कहतू है? हम छोट पतुआ हन, एकर मतलब ई थोड़ी कि हम ही कुल कमवा कैली। सासू अम्मा हो, बड़की जिज्जी बनई है, तब हम बनइबे सथवा में। हमका जाए के बाटे। हाँ, नहीं तो कुल काम धाम हमें अकेले करी, हमसे अकेले नहीं होत है। हाँ, बताओ लिहन, हमका ना जाए के अपने नैहरवा, हमरे अम्मा के फोने फोन, फोने फोन आवत बाटे, भैया के फोने फोन, फोने फोन आवत बाटे, हम अकेले कैसे करबे? अच्छा, तो वो तैयार होती है, अब रुकी रहो, का बतावते हैं अभी। नहीं तो बताओ लिहन, यहाँ हमार बिटिया दामाद आवे वाला है और इनका अपने सजे सवरे पिछड़ा जाता है। नहीं तो मुहारे द्वारा पे यहाँ मेहमान आवे, पौनहा आवे और रोटी पानी, चाह पानी, पकौड़ी, चाय ना मिले तो कतना बदनामी होत है। वो हमरे पौनहा यही में करिहैं भतरा काटो। ओ मोटकी, मोटकी रे, ओ मोटकी, मोटकी रे, हियाँ कहाँ रह गए रे भतरा काटो? का हुआ सासू अम्मा, काहे का बुलौती रहो? का होइगा सासू अम्मा? देख पतोहिया, ई दखिनहिया अकेले बनौती है खाना कुल, आ तहिका नहीं पता है कि मने हमरे बिटिया दामाद आए वाला है, दुआरा मुहारा पर आई है, बदनामी करेबू का? तब हम का करी सासू अम्मा, अब बनौती है बनावे दियो, हमका अपने नैहर ना जाए के है, हम घर के बड़ी चिड़ी पतुआ हन। हाँ, बड़वार पतुआ हम ही बाटन, हम काहे का बनाई खाना पीना, हमका जाए के अपने नैहर। हाँ, नहीं तो, आ जाबे ना तब हमरे अम्मा का कहिहैं कि बताओ बिटिया हमरी आइबे नहीं करी, सबसे बड़ी बिटिया हम ही बाटन, दुनिया जमाने के सब जने एक दिन पहिले, दुइ दिन पहिले जाते हैं खिचड़ी खाए, और हम देखो अभी हियाँ बैठी हैं। हे बड़की जीजी है, देखो हर बारी में यहाँ तू ही अग्गी रहत ही, हर बारी में यहाँ। हाँ, हमेशा तू ही अपने नैहर जाबो, हम सब ना जाबे अपने नैहरवा का? तब हम का करी, तू ही अग्गी रहबो, तू ही अग्गी रहबो, तू चली जाओ, तू करवा की थे कि तू ना जाओ, बूढ़ा से बात करो, बूढ़ा से नहीं। बूढ़ा का कहती है? बूढ़ा कहती है खाना पीना बनाओ, जब पौनहा आइ जइहैं, नंदोई नंद आइ जइहैं दोनों जने, तो उनका बनाए बनाए परस परस के दियो, और हम घरे रहबे कि अपने नैहर जाबे? हैं? तू ही बताओ तो। एका कुल हम ना जानित है, उ तू जानो, बूढ़ा जाने और पौनहा जाने। हम तो चली अपने नैहर, हमार मनसेधुआ हमार आवत है, अब साइकिल बैठाई के लेके जाई हमका। हैं? देखा तू सासू अम्मा, देखा तू, हर बारी इन्हीं अग्गी रहत ही, जब देखो कहूँ आवे जाए के होत है, सबसे पहिले फुर्दे नहीं निकल जाती हूँ, ताकि कुछ काम वाम ना करे के पड़े। और हमका देखो सुबेरे उठे, कुल काम करेन है, दुआरा मुआरा बहारन, खाना पीना बनायन, हैं, और लड्डू बनायन, और पनीर मटर के सब्जी भी परा बाटे बनावे के, रोटी उतार लिहन है, भतवा बनाए दिहन है। हे मटकनो, ऐसा करो ना, पहिले दखिनही साथे खाना पीना बनाई लिया, ओकरे बाद ही जायु अपने नैहर। अभी इधर से उधर ना हुआयु, हमरे बिटिया दामाद आए जइहैं, चाय पानी पी लिहैं तब जायु। काहे का सासू अम्मा, काहे का? हम काहे रुक के जाई? अबही जाबे, अबही हम। हैं, नहीं तो। हो देखो, मने बताओ लिहाल, सोचे ना कि सुबेरे एक दिन पहिले जाबे, सुबेरे कहिहैं, अब बताओ दोपहर होने वाली है, खिचड़ी खत्म होए वाली है, और इनका देखो बूढ़ा कहिहैं, पहिले इनके बिटिया दामाद देखी तब आपन नैहर देखी। आपन नैहर काहे का बाद में देखी, पहिले आपन नैहर देखब, घर में ये बाद में देखब। ए जिज्जी, जिज्जी हो, अभी जायु ना, बताई दीत है, पहिले हम जाबे तब तू जायु अपने नैहर। हाँ, हम जाइत है, कोई हमका रोक ना पाई, बताई दीत है, अपने नैहर जाइत है, जाइत है, जाइत है। ए जिज्जी, बहुत गलत करत है जिज्जी, ठीक ना खाई, बताई दीत है तुहका हम। देखत हो, देखत हो, अपने मन के ही हमरी पतोहिया, अपने मन के ही भतरा काटी, जितना मर्जी का समझाए बुझाए लिया, लेकिन एको दिन हमार बात ना मानी कि बात मान जाए। अब देखो कौन में चाहती है, हैं? अब बूढ़ा कहे हुए, घर के मलकाना हमरे हाथ में यहाँ है, और ये भतरा काटा आपन मलकाना झारे रहती चौबीसों घंटा, हैं? नहीं तो रुकी रहा, तोर बताई था अभी। हे मामी, कहाँ जात हो मामी? मामी हो। अरे न कहवा, तू कहाँ जात हो? हम जाइत अपने नैहरवा, हैं? तू जाओ घर में जाओ, तुम्हरे अम्मा के लगे जाओ, बहरे कहाँ जात हो? ए मामी, हमहू का लिहा चला सथवा में, हैं? हम मामा के साथ बैठ जाबे आगे कहीं। हाँ। ना रे नकहवा, तू घर मा जा, घर मा जा, बहिरा ना निकर, हैं? जा घर मा, जा घर मा। तो रुकी रहा मामी, बताई थे सबका हम कि मामी जाती हैं। ओ अम्मा, ओ मामी, यहाँ बहिरे निकरा, देखो जात ही मामी। ई का बड़की जिज्जी, तू चल दिहू? तब और का, हम जाई थे अपने नैहरवा, जाई ना? तू ऐसे कैसे जाबो? हमहू देखी थे कैसे जात ही तू अपने नैहरवा। तहार बैग हम छोड़ब ना, लिहा जाई थे तहार बैग हम। ई का रे देखनइया, तोर दिमाग तो नहीं खराब है का है? हमार बैगवा काहे पकड़ी है तै? हैं? दिमाग तो ना तोर सटक गवा है? छोड़, छोड़ हमार बैगवा छोड़, हमका जाए दे अपने नैहरवा। ए बड़की जिज्जी, तुहका का लागत है? हम ये घर मा रहबै और सेवा करबै अपने नंद के यहाँ, अपने सासू अम्मा के यहाँ, सबका घर परिवार के, और तू चली जा अपने नैहर, वहाँ जाए बढ़िया बढ़िया आइटम खाओ, जिलेबी खाओ, रसगुल्ला खाओ, छेना खाओ, इमरती खाओ, हैं? आ हम यहाँ घर बैठ के चूल्हा चौका करिए। बड़ी सियानी हो बड़की जिज्जी, बड़ी सियानी हो। हाँ, तोहार सियारप कहाँ है? अब तोहार जिज्जी हम तुहुक ना जाए देबै, हम घरे रहबे तो तुहुक रह देबै। हाँ, नहीं तो। हे भौजी, का होइगा? मने सब जने झगड़ा करे लागियो, काहे के झगड़ा करती है भौजी? छोड़ दे देखनइया, छोड़, छोड़ हमार बेगिया, छोड़, फाट जाई, बताई दी थे तुहका हम। छोड़, छोड़, छोड़। काहे का छोड़ी बड़की जिज्जी, काहे का छोड़ी? ऐसे कैसे तुहका हम जाए देबै? जाए ना देबै, चाहे जवन होई जाए। अरे दखिनहा, अरे मटकरा, ई का हुआ था रे? दोनों जने काहे का बाझत हियो? हैं? छोड़, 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 छोड़। हम का बाजी थे झिनकू बप्पा, देखत नाहीं हो, इन्हीं बाझत ही हमसे। हम तो कुछ नहीं कही थे, हम तो यह कही थे हमार बेगिया छोड़ दे, हमका जाए दे। ए बड़की जिज्जी, बाझब तो हइये, अभी कहाँ बाझन है, अब अच्छे से बाझब। हाँ नहीं तो। रुकी रहा भतरा काटो, तू लई ले दुई चार लात, तब तू ठिकाओ। हाँ नहीं तो। ए बड़की जिज्जी, जिज्जी हो, हमका छोड़ा, छोड़ा हमका जिज्जी, ई का करती हो, हमका मारती हो तू, हैं? भतरा काटे, सुबह से हमसे बाझी हो, हम जाई थे अपने नैहर, आ तू हमरे पीछे लगी हो, हमका काहे नहीं जा दिया थी? अब तुका हम छोड़ब ना, तुका पहले अच्छे से झोटवा टोटा उखाड़ दी, तब जाई ही लागे, हैं? नहीं तो जाई थे अपने नैहर, आ ये भतरा काटा हमरे पीछे लगी है, पीछे। अरे छोड़ दे रे मटकना, छोड़ दे, ई का करती हो? झगड़ा लड़ाई काहे करत हो दोनों जनी? छोड़, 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 छोड़। काहे का छोड़ी? जब तक इनका सबक न सिखाई देबै ना, तब तक हम जाबै ना। ले एक लात ले, एक लात ले। अरे दादा रे, अरे दादा रे, मारिस हमारे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, काहे मारत हो हमका? अतना मोटा शरीर लिहा हमका एक लात जड़ दिहु दादा। छोड़ रे मटकरा, छोड़, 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 पतोहिया के हमरे छोड़, छोड़, काहे का दोनों जने पगलानी हो? छोड़, छोड़। अरे बड़की भौजी, ई का करत हो मने? काहे का छोटकी भौजी का मारत हो? हैं? अरे हटो, हटो, दोनों जने झगड़ा छोड़ा, झगड़ा लड़ाई बंद करो, बंद करो। का रे नंदरानी, तू बीच में बड़बो ना, तो तुहू कहीं के पटक के मारब। हाँ, अब दोनों जने चुपचाप बैठी रहा, कोई अगर आयु ना किनारे, तो दोनों जन का पटक के मारबे। बूढ़ा ना देखबे, ना नंद देखब, दोनों जन का पटक के मारब। आ तो सबके खिचड़ी हम जगाई देबे। हाँ, बताओ लिहान, मटकनो का कही थे कि रुक जाओ, ये कहती हमहू का पटक के मारी है। दोनों जने एक दिन बिधवाए गनी बिधवाए। अरे दादा रे दादा, अब का करी, कवन में छोड़ाई इनके सबका झगड़ा? ए, नहीं तो दोनों जने ना पगलाए गई, पगलाए, कवन में एक दूसरे का मारत कूटत हिन। ओ बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, छोड़ दे हमका, छोड़ दे हो। या बड़की जिज्जी, गलती होइगा हमसे, गलती होइगा, तुका नाकम रोक दी हम जिज्जी हमार, छोड़ दे हमका। नहीं तो लई लियो, लई ले एक लात और अबही। हाँ, एक लात तुहका और जड़ी था अब्बे। बढ़िया आई है, छोड़ दी इनका। भतरा काटे जो सुकारे से जात रहे, काहे का रोकी हमका? मामी, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है, और मारा और। यह देखो दहिजरी पूत कहीं है, इनका भी मजा आवत है। ए भैया बाबू लोग, देखत हो कौन में हमरे घरे झगड़ा लड़ाई हुआ था खिचड़ी के दिने? आप सबका लेकिन एंजॉय करो, एंजॉय, ठीक है? वीडियो अच्छा लगा हुआ, वीडियो लाइक करके और नीचे जो लाल